बतावल, इतना काम परा बाटे घरे, आ ये सभी घरे में सोई रहत ही ना, कुल काम बुढ़िया करे, कुल कामे बता बुढ़िया नहीं करी रहत है। ये सभी घरे में बैठ के चैला चिरही हमार माई लोगे, हाँ? एक काम ना सुनतीन। हमहूँ न करब, जब ऐसन करत जाबू त हमहूँ अब न करब। बहुत हमार जीव बियाई गया बा। एक जने गहन परदेस, कभू न फोन करई, न कुछ करई। का हम कैसे आपन दुख सुख कही? ये सभी सुनवाइया ही ना बेटा, ये अपने मनमानी, पतोह अपने मनमानी, हम कैसे काव कही? हमार त जीव बियाई गया बाटे। अरे भौजी। हाँ देवर। का बोलत हू? का करी देवर, एकदम हमार जियरा उबियाई गया जाना। काहे के? भैया फोन उन नाहीं करत हैं? कहाँ तोहार भैया फोन करत हैं? बतावा, इतना सजी बजी रहत भौजी, हमार भैया फोन नाहीं करत बाटे। बतावा, ई कुल केका बिना सजी हुआ है? का करी, अब सजी त रही था, लेकिन जब केहू देखई तब ना। लेकिन एक बात कही भौजी, हम तो देखत ही। अरे देवर, तोहार कुछ बात ही अलग बा। अरे भौजी रे, तोरे बिन जिया नहीं लागे। भौजी रे हो, भौजी रे, तोरे बिन जिया नहीं लागे। एक रात आके बैठ गए आगे। बहुत नगद देवर, हम अबे जनते ही नहीं रहे कि तू मतलब हमें मतलब समझ जा आगे। अरे पगली, हम एक बात कही भौजी। कहा देवर। जहाँ खुशी तहाँ गम, जहाँ गम तहाँ खुशी। हाँ, देवर। कतौ जिंदगी, कतौ मौत। ई बात सही कहा देवर। दो दिन जिंदगी बाटे, मिल मिला प्रेम व्यवहार से रहा चाहे। अरे देवर, जब ऐसे सब समझे तब ना। अब देखे, एक बात कहे चाहते भौजी, अगर बुरा न माना तब। देवर, हम तोहार बात जिंदगी में ना बुरा माने और न मानब। जब तक जियब देवर, कब हम तोहार बात बुरा न मानब। अगर न मानबू तो करेजा मुट्ठी से थाम लेहू, तब हम कही। देवर, तू कहा। हाँ? कहा तू। कहा तही तब सुने। हाँ, कहा। जवन तोहार पतोहिया ज्योतिया बाटे है, अब सिमवा ने, हाँ। उन्हने तोहई रहाई नाई दे चाहत है। हाँ। तब का? उन्हने काम धंधा नाई करत हैं। अरे नहीं देवर, सही बात तू कहत है। हाँ? एक काम नाई छूतिन, जोन्हरी बाटे जाना, गोड़े के बाटे। हाँ। हमें कहतिन, "अम्मा जा तू गोड़िया, जाना।" बतावा, अम्मा जाए जोन्हरी गोड़े, तुसे राज रचबू? बतावा तनी। हाँ, लूडो खेलबू? अरे भैया। हाँ, रील बनौबू? अरे देवर, हम का तुमसे बताई अपने घर के बतिया जाना, इन्हन हेतनी बड़ी बड़ी मोबाइल ले हैं। हाँ, हाँ। वही में रेल्ला बनावत ही। बतावत ही का, हम तोहरे घर देखत ही, लेकिन जवन सुनत ही, वह कहत ही। सही बात। अब चारों ओरिये देखत, देखा जात है, पास पड़ोस देखत, कहत है, "अरे हो फलाना क पतोहिया दोनों पूछ डोलावरी है।" भगवान। कतौ उनके घरे, कतौ उनके, कतौ लवंडा से बतलात है, कतौ लवंडा से बतलात है। कौनो तरीका है? का करी उन्हें देवर? देख के हमार सर झुक जात है। हाँ देवर, सही भौजी, बात। अपन समझ तोहे कहत है। अब उन्हने जवन बाटी काम धंधा सुना, ऐसे करब। हाँ। हमार बुद्धि ले। हाँ। जानू? कहा देवर। कही देख, देखा हमार मनसेधू कमात है। हाँ। और तोहार से मनसेधू दारू शराब पी पी कतौ यहाँ गिरत है, कतौ वहाँ गिरत है। हाँ, सही बात। तू ऐसे कर जा, जितना कही उतना कर। तब से हम अपने भतारे कमाई देब तोहे सबके, और नहीं तो जा अपने भतारे कमाई लेके तू सब राज रह। जानू? सही कहा अब देवर। सुना? हाँ। बेटउआ जवन एक अब तोहार ने हाँ, हाँ। कहत रहा। का? बतावत ही कि एक जनी से कहत रहा न, हाँ। अब माई बाबू के चूतिया बनाऊ, हाँ। वो कमाई लेके बैठी हइन है। अब हम सब आपन अलग जब हो जाब दुनू भाई, हाँ। तब देखा जवन जवन बिल्डिंग लहरे की, तोहई सब डाहे चाहत है। अच्छा, हम चलत ही भौजी। चला देवर, चला। चलत ही, चलत ही, पा लागी। चला देवर। अब तनके उन्हें मार झगड़ाई के उन्हें काम करावा। ठीक बा। अब शासन रखे। ठीक बा देवर। लमंदा से न बतलाए पावा। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। ए दुलहिनिया बड़की रे, देखा जना मर गई हैं माई लोग। का अम्मा, कैसन दिन में तू चिल्लाइल करल हुआ, तैसे सुतले आराम करत रहली है त? हाँ, ऐसन लागत कुतुब मीनार ढकेले जात हो, रच के सोई रहू है। कैसन अम्मा, आज इतना गरमाइल हो, इतना काहे ना अम्मा गरमाई रही? ओ कहाँ गई? होई छोटकी घरवा में त। बोला। ए ज्योति। का दीदी? आया, देखा। अरे 2 मिनट रुका, ला तनी अदहन चढ़ौले आई। बूढ़ा लियाइन, कुछ देत है ना, फिर है। बूढ़ा कुछ लियालिन? हाँ, मलपुआ। ठीक है, अदहन उतार देती, औते है। तुरंत आ। ए माँ, करिया दा। का लिया अचरवा उदा। हाँ। करे कोई निकालू हुआ, कुछ लियालिन ना? तउआ फिर पता नहीं का तउआ? तउआ बना, तू सभी तउआ लायक कर, तउआ बना। अरे बतिया कहो, चिल्लत कहो। अरे अम्मा, बतावा। बहुत कुछ हम सुने हैं। का सुने? करे हे, उ मोहना से तोहन का कहे हऊ? का कहले मोहना से मन? हम तो कबो बोला कहला नहीं। कमरुआ पिए वाला के हम का करे बोलाई? ये फालतू में बोला लो, अदहन चढ़ौले है कि ना? हाँ, अब अपने अपने भतारन से पूछा का कहे हैं? का कहले हैं ना? कहा तन उ तो बाबू कमात हैं कलकत्ता। तो हाँ? बाबू कमात हैं और अच्छी बात है। कहा तन बाबू कलकत्ता कमात हैं, बाबू जितना रुपया भेजत हैं, माई से ऐंठ ऐंठ पैसा लेत है। हाँ? कहिया तू देले हऊ? कहिया नाहीं देइत? तोहार सबे के, अरे भतार नल्ला बेवड़ा घूमत हन। अब तोही जान तो नल्ला पैदा करे, का पैदा कैले हऊ? जब तू सभी जाए न देबू, अचरे में बान्हे हऊ, परदेस ना जाए देबू, केकर कमाई हुरत जात हऊ? बूढ़ा, हाँ? सुना, हाँ? हमार आदमी गयल है, ई छोटका जने कहन नहीं कर, हमार आदमी छोटका, ए, ज्यादा मेरा छोटका जने ढेर फेरे पर। अब साल भर बियाह भला हमार आदमी हमारे साथे न रही, बतियावत बहुत। अरे वो कुहा तो कहत है, तो के के रोके, बतिया ना रोके, रोके, माटी खाऊ, माटी खाऊ, ये रोके रहा। बूढ़ा, जब इतना तुम्हारे रुपया के लालच कैले रहलू ना, तू तोके बियाहवा ना करे के, ना पतोह आयल होती ना, तुम्हें इतना टेंशन रहा, ठीक है? अरे हम जनते ही ना रहे, हमरे ऐसा छुलाछन पतोह हुई ही। हमहू ना जानत रहली, हम बियाह करके जा, माई का आशा लेके कुलच्छनी सास मिल जाई। का करे आऊ, का करे आऊ, चली जा। किस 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 करत हउ तो लोग? देखा ये बुढ़िया उदाई ले। उधाए ना बुढ़िया, बोले ना, निके नेवरे बदे बोले ना, बड़ा बुरा लागत हमार बात। निके नेवर का कहली, का तोहर बिगड़ली बताओ गए? अरे बताओ तू सबे जवन हमरे आड़े आड़े इतना गुल खिलावत हू। का गुल खिलावत? तो ना नहीं, तो ना नहीं, तो ना तू काले बतावा। कवन गुल है? मोहना कहे संग से। मोहना करे, बोलाई मोहना के? हाँ, बोलाओ। मोहना के बात लेके तू मोहना चारी ओर झगड़ा लगावत है। हाँ, हाँ, लगावत झगड़ा। तू सुना, एक खटिया पर का आदमी दुई खटिया पर घर कराला। अपन घर खुद बिगाड़। अरे हम मानी ना सकते। लड़का ना ही दूध पियत है, बैठ के खाली यहाँ बैठ के खाली पंचायत चौधरी इनको उनको बोला के उठा अरे तब का बिना तोहरे सभी कहे चारो। वो देख, वो देख, मोहल्ला ज्यादा बोला, बोला, बोला। ए, यहाँ आवा है। ए, चाचा, ए, यो, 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 यो। अरे हो, अरे? तोरे बिना जिया नहीं लागे, तोरे बिना जिया नहीं लागे। जवन पहले जो झगड़वा लगा है, वो बतावा, जिया नहीं लागे। झगड़ा? नीचे बैठा, खटिया पर लाग ना, नीचे बैठा। हे, पीछे बैठी। अरे नहीं, नीचे बैठा, तू नीचे जा, नीचे लायक ना है। आज पाहुन ओहुर मटत का कौनो खुशी वाली बात का दुल्हनिया? आई है देवर, तनी बतावा, जवन जवन सभी कहे हैं, तनी बतावा रचिया। अच्छा, ये चाचा, कबो हम तोसे मिलल है? नाही, वही माला। कौन एक आदमी कहे, तनी बतावा। वही रहरिया के लगा एकदम मिली रहू। के मिला रहा? गोबर लेके जात रहा। अरे, ये बुढ़वा, हम नहीं रहली। हाँ? हम नहीं रहली। अब ये जोन्हरिया में हली रही ने, माल घास काटत रहे, तो एकदम चोदऊ हो। वो ससुर है, तोहार मुंह फूक के तोरे कीड़ा पड़े, हम जोन्हरी गलाई बाल तो अनहरू तोहार बकरी वन छड़ा ले रहे, तो से हम मिले गलाली करे कन चोदवा। हमें ऐसन लगा कि मान ल पतोहिया आए होए, हमें हेरत होए। तोहे का करबे देहरी राजू मेहरारू हमार? हमारे आदमी ना हुआ कि हमारे आदमी ना तो हेरा भूखी रह रे जुट्टा। तब का वो गलत कहत हैं, जवन देखे वही सुने वही तो हाँ, कहत तोहरा जब ये तो ही को ये नहीं बात है, बहुत अच्छा है, नहीं साथे जाओ रहो तब, जाने? अच्छा है, देख तो बोला जिन जाने कि नहीं? अरे, बोला। तब साइड ले भी दूसरा के काहे ना बोले? कहा तोरे शर्म नहीं लागत? काहे ना बोले? तोरे शर्म लागत है? काहे बोली ही? काहे बोले ना? ये का झगड़ा लगवा है? कहिया मिला लाली को? का झगड़ा लगवा है? कहिया मिला नहीं मिली रहू तो तू एक ही निकल, मुँह के निकल नहीं आके। बतावा ला। हम कहिया मिले ले? हाँ? हम कहिया मिले? हम बता, पैसा ना तो पियला तू वाला कहाँ मिली रहू? चुप! पियले वाले के चक्कर में एकर जब 70 वाली चढ़ल है ना, तब ई सिकंदर बनल बा कचोदवा इनके, उनके घरे। के बोलौले रहे तू? तब एकर नहीं, वैसे जात रहे भौजी के देखे लवट ले जा। हाँ, हमसे कहे भौजी तोहार गोड़ धरता ही, एक्खे बात बताई केहू से कहू जिन, खाली अपने पतोहियन से पूछू, हैं? जब ये बताए गए हमरे नेवर न लागे। ये कहाँ आवा दादा, जोन्हरी के बाल ले जा, वह बलिए भी नहीं जोन्हरी। हाँ? अपने घरे के उर्दी जंगल में ना बताई ने सभी। अच्छा, हम खुद बताई बुढ़वा। हे, ए, पतोहिया, हम दारू पी ले रहे, दारू पी ले रहे। दारू पी ले रहे, हमरे घर झगड़ा लगा जरूरी है तो। अरे मेरे, अरे भाई, बे ना। हम बे। ए, राजा, सुना, ए, हम खुद आए, अरे, अरे, हम कमर का, मार, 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 मार। कमर का, कमर का, कलौतिया, कलौतिया, कलौतिया। देख के चुहाड़ बोलैबी घर बुढ़िया। अरे, हम बोलवा ना रहे, अरे, बोलाए ना रहे। ये अपना ही आए रहा, कि रहा। का झगड़ा? आज हमार घर फोड़ था कंचोदऊ। के, के? अरे, मारे, मारे। भाई। कंचोदवा। ये कहाँ, ये कहाँ मारा था? वो अंताई मार तू। अरे, वो बेशरम बेहया बुढ़िया, का? का बतौले से इनके बुलावल ही करे नहीं। भाई? अरे, हम बुलाए ना, का हाउ? तोके अपने लड़का ऊपर तोहे विश्वास ना, दूसरे के ऊपर, दूसरे के ऊपर विश्वास करे। धान चूरा था, आग लग जा, बस अब हमारे करेजा पे कलौतिया कंचोरी बैठ गई। बुढ़वा बैठा, बैठा लहर लूटा था, दूसरा के हाँ, माई लोग आओ, बड़ी नगद तोहर चाल ने सही ना, समझलू? हाँ, तोहन के चाल बड़ी नगद हो, हमार चाल ठीक है, समझलू? हाँ, बाल तोड़ तोड़ के मुँह नक देता ही नहीं। बोलत है तो बड़ा बुरा लागत माई लोग के, हैं? नानी लोग नहीं तो चला, चला, खा पी ला, ज्यादा मत बोला, नहीं तो बीपी हाई होई। चला। चला, ठीक बा, चला, तू तो दूसरे के बात झूठा ले तू अपने दिमाग पे।